ललका जीजी, कुछ पता बा? बड़की जीजी नाय कहूँ देखाती हैं। कहूँ पूड़ी कचौड़ी गोझिया गुलगुला तो नाय छानत हैं आज पंचमिया के रोजवा अपने सबसे चोराई के? हाँ रे दखिनहिया, महकिया तो हमहू के आवती बा। हमें लागत बा कि बड़की जीजी कुछ छनते पोवती हैं। अपने सबका एक्को आखर नाय बताई। अरे डेरानी होइहैं कि कहूँ ललकी दखिनहिया कना दिए के परे बताई दी तो। ए ललका जीजी, हमार मना कहत बा कि चला जाए बड़की जीजी के लगा। हाँ, वो नीक नीक गोझिया ओझिया छानत ही, बनावत ही, जा दू चार ठी कजन मिली जाए खाए के ताई, बड़की जीजी का बहलाई फुसलाई के। फुराई रे दखिनाही, का बड़की जीजी अपने सबका देइहैं? दिए चाहे ना दिए, लेकिन चला कम से कम दिया तो ले आई। हो सकत है दइन दिए बड़की जीजी। अब आज तो चले एक बार नाग बाबा का दुधवा लउआ चढ़ावे। चला देखी जीजी चढ़ाए आई। हाँ बहिनी, अपने साथ जीजी के भरोसे बैठा गए बाटे। पता ना जीजी चढ़ाई कि ना चढ़ाई। चल, चल दखिनाही, चल जीजी के लगे। सपने में आवा त्रिपुरारी, हे नाथ हम रहिया निहारी, रहिया निहारी हो रहिया निहारी। सपने में आवा त्रिपुरारी, हे नाथ हम रहिया निहारी। लगतै सावनवा बोलिया बोले पापी मोरवा, मोरे मन लागे नैहरवा ना। मोरे मन लागे नैहरवा ना। लगतै सावनवा बोलिया बोले पापी मोरवा, मोरे मन लागे नैहरवा ना। का करी बहिनी, केतना साल होइ गे अपने नैहर में कजरी मनावे नाई जाए पाएन। नाई पहिले रहा बहिनी, तो नाग पंचमी के दिने माई हमार पूड़ी, कचौड़ी, गोझिया, गुलगुला, पुआ, पकवान कुल छाने। और बहिनी हमरे सब सारा दिन बहिनी जाई गुड़िया पीटे जाई, झलुआ झूली, कजरी गाई, आ कूदी कूदी खाई बहिनी। एतना निक लागत रहा बहिनी कि का बताई सखी सहेलर के साथ। मुला बहिनी, 20-25 साल बीति गवा, जाओ कहा हम का अपने नैहरे कजरी खेले जाए पाए हुई। बहिनी, 4 दिन के पहिले से तैयारी करे लागी। हाँ, ई मैचिंग के कपड़ा, मैचिंग के बिंदी, मैचिंग के नखूनी, मैचिंग के जूरा, मैचिंग के बक्कल, काजर, पाउडर, लाली, लिपस्टिक। 4 दिन के पहिले से बहिनी हम कुल तैयारी करत रहन कि जाए के बा गुड़िया पीटे, जाए के बा गुड़िया पीटे। बोला बहिनी, अब तो कुल सपन होई गवा, सपन। सब सखी सहेलर मिले जुली के बहिनी पूरे गांव भर के सब गावत बजावत जात रहन बहिनी। हमरे वहीं बहुत बड़ा ताल बा, वहीं बहिनी में सब माटी बाटे काढ़े जात रहन गर्मिया में। अब बहिनी वहीं जाई गुड़िया पीटे हमरे सब। आ ऊ पानी बरसत रहे बहिनी छम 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 छम। आ ऊ जान ला कि डब्बा का डब्बा का ताल भर रहे, चारों ओर से इतना भरा रहे बहिनी, बुचका रहे। आ कुल गदहरे बहिनी गुड़िया पीटे, आ वही ताले में नहाए कूदी कूदी। और सब बिटिनिन से चना घुघरी मांग मांग खाए। बहिनी महाना झलुआ हुआ बहिनी पेड़ पे परा रहत रहा। हमरे सब झलुआ अलुआ झूलत झूलत बहिनी साँझ होई जाए तब घरे आई। और घरे आई तो चाटी डंडा खाए के पाई। बोला बहिनी चाहे जौन हो नीक बहुत लागत रहा। बहुत याद आवत बहिनी उ कुल समैया हमका। जब से बियाह गवन भर भवा, यही घर के भरम जाल में परी के बहिनी कुल बिसरी गवा कुल। अरे बड़की जीजी, का हुआ ललकी दखिनाही? तू ना कैसे आई गए? आओ बैठ। कौन है बड़की जीजी? सुखी रहा ललका दखिनहा, सुखी रहा। आवा बैठा। ए जीजी, सवेरे सवेरे का छान पाई रात हो? मार पूरा गौंवा दुआर भर बा, महमा, महमा, महकत बा। अरे ललकी दखिनाही, आज नाग पंचमी है ना हुआ, तो बूढ़ा कही कि जन बाटे पुआ पकवान, गोझिया, गुलगुला, और बहिनी कुल बनावे के बाटे। त बहिनी 4 बजे भोरहरिया में उठेन, नहाएन, धोएन, कराही ओराही लेवाएन, पिसान सानेन। बहिनी तब से हम बनावे जुटी है। हम कहेन बहिनी बनाए के धई देई, बहिनी फुर्सत मिले पूरा दिन का। हाँ बड़की जीजी, आज तो नाग बाबा दूधवो चढ़ावे जाए के बा, लउगो चढ़ावे जाए के बा, घुघुरियो चढ़ावे जाए के बा। चढ़ाए आओ कि बाकी बा? आ जा बहिनी, कब चढ़ाए आए ना बहिनी, बिना तोहरे सबका लिए हम कहूँ डोली थे। हाँ, उहे तो बड़की जीजी, हमें से तो बड़ा डरान रहन कि कहूँ बड़की जीजी चढ़ाए ओढ़ाए तो ना आए बिना हमरे सबका बलाए, हमरे सब पछरी गए। अरे नहीं बहिनी, हाँ बड़की जीजी, कब चलबू चढ़ावे? तू का तो बनावते बनावत 12-1 बज जाए। नहीं, पहले कुल छान पुआई ले, तो वही लागे इकट्ठे चली। अब चले के मतलब नहाए धोए के परे, तैयार हुए के परे, तब तो चलो दूध लावा चढ़ावे। और देखत हऊ कब से बनवत चनवत है कुल, कपड़ा लत्ता कुल जूठ कूठ होई गवा बा, ऐसे थोड़ा नाग बाबा के दूध चढ़ाई दिया बे। बड़की भौजी, बना बना भव कि नाय? ना बना भव, जल्दी से बनावा। ना अब अम्मा आ गई है, तब तक गरियौबो करी है तुमका। अब बहिनी तू मिलजुल के बनवाई लियो, तू भौजी के सथवा अपने जल्दी होई जात है। तू तो अपन तैयार होई के सुबह से घूमत ही हो, घुमंडा मारत ही हो। कुल काम पतोहन का हुआ कि बहिन बिटिया का हुआ है? हाँ, काम रहा बताओ, हम बताई देते, जो मैं कहते करत जा। अब बड़की जीजी, अबहीं तो गुड़ियो उड़ियो बनावे के हुए, तू बनावे डाले हो कि ना? ललकी दखिनाई, तोहने चली आए होते, जल्दी से बनवाई लिए होते, अब तक मोहनी मुकी गवाई ते, चले जल्दी से दूध लावा चढ़ाई दिए ते, गुड़िया उड़िया पीट उठा था। लेकिन हमें सबका एक आखर बताउबे ना कि तो कैसे अपने चली आई बनवावे। हमें सब जानी सजवा की बनाउबू, हमें सब तो भैया सजवा की प्लानिंग करे आई बनावे का। सजवा तो हमारा बना मन रहा रही है, लेकिन का करी, बूढ़ा हमारे कहीं सब परजा पौनी आई है, सबका त्योहारी दे के परे, तो ये दुनिया ना बनाए रहबू, तब कैसे काम ठिकाए का दियबू, अपन मुँह दे दियबू उठाई के, तब बहिनी हम कह लावा बनाई डारी। अच्छा जी, परजवा तो हमारा आवत है, लेकिन हम तो कर्रा दे देई, तो कर्रा क्या चले छाने पवा 10-10 किलो पिसान और सबका बांटे। हाँ, नहीं तो। अब जीजी, हम तो कर्रा दे देई थे। अब बहिनी हमारे कहाँ जांगन नाई फरात बा, फूंका पराई जाए। जी, सबसे अच्छा जिंदगी तो परजा पौनी का बा। और जान ला पूरा गांव भरे मांग ले, चार छह गांव मांग ले, और 3-4 दिन का उनका फुरसत, ना सैंते का, ना माजे का, ना बनावे का, ना कुछ करे का। खाली बैठे बैठे नीक नीक खाए सबके खिया से लाए लाए। जा दखिना भतार काटो, इहे कुल बहुत नीक बा परजा पौनी के जिंदगी। चलो सबके खिया के लुगा लत्ता धोवे। खाका हुआ कोनो जिंदगी हुए। का दीदी इतना बनाए चढ़ा है उ, तो हमारा सन का चिखाउबू कि ना चिखाउबू? जीजी, तहार कुल रसगुल्ला वसगुल्ला देख के तो हमारा लालच लागत बा जीजी। मना कहत बा निकाल निकाल खाई ले ई कुल। अरे भतार काटो भाई, ललचुआवा ना, राल ना चुआवा ना, टोना लगाई दा, हमरे कुल घरन के पेट छूटी जाए, पेट खराबी पकड़ी लिए। जानियो, अबहीं देबो अपना बहिनी, अबहीं पूजा पाठ होई जाए, भगवान का भोग वोग लाग जाए, तब वही लागे देबे, दे देबे, चीख लियो सब जनी। फुराई दीदी देबो? हाँ दीदी, फुराई हम ओगरी देबो। हाँ, हाँ, दे दे तू जनी बहिनी, ना देबे तो का अपन पेट पीरवाऊ। टोना वोना लगाई दे दोनों जनी, ए लिए तो मजबूरी हमका दिए के पड़े। हाँ? ये जीजी, गुड़िया उड़िया कब पीट जाए? ये जीजी, अब के गुड़िया उड़िया कहाँ पीट जाए? कहाँ पिटाऊ के दहरन का? कहाँ पिटाई जाए बहिनी? जहाँ हंसलिया पिटाई जात है, वहीं पिटाई जाए, और कहाँ पिटाई जाए? देख नहीं, कल वो डंडा उंडा काट के लाए बा बैरिया के, ओका छोल ओल के बढ़िया सजाए बजाए बा। अरे बनाए हो बहिनी, बनाए हो, और ना बनाए हो ला पुरान तुरान कपड़ा लावा, हम बनाई डारी गुड़िया। अरे नहीं जीजी, कल हम दर्जिनिया खिया से कपड़ा माही के और गुड़िया उड़िया बना के धाई दिए आई। कल हमरा सुबेरवा से जुटा बा डंडा उंडा काटे में छुअले में, कुल गदहारे जुटा है आपन। डंडा उंडा तैयार करते हैं गुड़िया पीटे खातिर। 20 ठी गुड़िया और 20 ठी गुड्डा बनाए दिए है, रिंग चिंकी खातिर और जोन बाटे कलुआ खातिर। हाय देखो, हाय देखो मोटका भैंसिया के, अभी तक छानी कोई ना है भाई। भंडारा नहीं खत्म हुए आवत बा। न जानी कौनी जूनी जइहे दूध लावा चढ़ावे भोलेनाथ का। सत्यानाश हुए बहिनी, जैसे बुढ़ंची का नाम हुआ, तैसे न जानी कहाँ से आए के टपक जाती। दुनिया के बूढ़ टपक जाती है, अब भैया बैठी है मैं सके छाती पर मूंग डारत ताई। पता नहीं कितना दिन तक जी है बहिनी, कौन अम्मा के चाउर चबाई के आ है, हमारे सबका अरे है परेशान कर दिया है बुढ़ंचा। अरे अम्मा चरचरा है ना, भिनौका से जब से उठी है बैठी ना है, समझो। गन गोबर काछे न गोबर पाथन, सानी के हन, पानी के हन, कोय भूसा के हन, सैंते हन, माजन, बहारन, बटुआरन, नहानन, धोयन, पूजा पाठ के हन, तब आई के हम भिनौका से लपटियान है बनवे में। आ जाओ के ले है क्यों ना है करवैया बा, तो टेम न लागे बनवे में। जब 72 मेर के व्यंजन बनवावती है उ। अरे सबके समय रहा, यहाँ बूढ़ा हमरे कहाँ है ना, यहाँ चटपट में 50 मनई के पकवान बनाई के धई देत रहन, 50 मनई के। आजकल के मेहरारू 10 मनई खा बनाई बनाई पावती हैं, लहा लुअट होई गई भतार काटी। ओहो मोटका लउआ उआ भूजे हो, दूधवा उधवा इंतजाम करे हो। मोरी माई रे माई, अब कैसे बताई बुढ़िया से कि कुल धनवा मूस खाई लिहिस। का हरिया भसभसात है रे? ये हरिया मुँह कैसे बता? लउआ उआ भूजे है? अरे अम्मा, अब का बताई, हमर धनवा तो निसार के धरे रहन, मुला कुल धनवा मूस खाई लिहिस। आहि रे मोरे दैया दैया, आहि रे मोरे बापा, एतनी लापरवाह मेहरारू हऊ तो है सब कि का बताई। अब ये मन कहत बा कि हजारन गारी दी तू का। नहीं तो उहारे के दिने। अम्मा पंचमी हुआ गरिया ओरिया वजिन, जानियो, अब गलती होई गई तो का करी? लौट के तो ना आए। तो हमहू जानत हई मोटका, लौट के ना आए। नहीं बता, तोहरा दिमाग उमाग कुछ बा कि नाहीं है? के कहे रहा ओका भुइयां में धरे का? मैं नाहीं पता रहा, झउआ मूस आए घर में, भुइयां धई देबू तो खाई लेइहैं। एके धरे रहू भैया, तो कहूँ बांध छोड़ के कोने का धरे हो तू? का करे कोनो में धई डारी है? हाँ, तो ये में गलती होई है तो होई है, अब का चिल्लाती है? चिल्लाई है तो का करी मोटका? क्यों घरे मिलत बा धान पिसान? अगर धान के मनई चाउर चढ़ा चढ़ा धई है तो बाटे, पता नहीं कहाँ से हम जन बाटे ओकर चीजे बटोरे रहन है, अब कहाँ हेरे जाई? दुधवा मोटका, दुधवा गाय वाय के लाए हो? ए अम्मा, अब का बताई दुधवा का? आज पड़उआ तो पियाई लिहिस। रे मोरी माई रे माई, अरे मोरे बप्पा, बंटाधार कई देत बाई मोटकी, बंटाधार। ए मोटकी, तोका खाए के अलावा और कौनो काम सूझत है? आय? तोका नाहीं पता बा आज नाग पंचमी है, नाग महाराज का दूध अलावा घुघरी उघरी चढ़े के चाही? और चनवा, चनवा घुघरिया भिगोए है कि वो फूंक दे है बरी गबा? अरे मोरी माई रे माई, अब का करी? आज तो हम चनवा भिगोए के भुलाई गए। अम्मा, तू टेंशन ना ला, तू चला नहा धोवा, हम चलत हई चना के, दूध के और लावा के इंतजाम कइके फट्टे से आऊ तैयार होई के। हाँ मोटका, और का, जब तक 2 ना बजे तब तक तहार जोर कैसे होए? बजवा हऊ 2 बजवा, हमरे घरे 2 बजे पूजा पाठ हुआ था। पूरा गाँव भर के मेहरारू भोरहरिया उठ के दूध लावा चढ़ाए आई नाग देवता का। हमरे भाई भंडारे चढ़ावा, कराहे चढ़ावा बाटे। अरे अम्मा, अब काहे इसी पसवा पुने तो कहू कि एक कुल का बनाई डाल, तो हम बनावे में जुटी है आपन। ए नहीं मोटका, तू का ढीढ़ा का सुधि ज्यादा रहत खाए पिए के, और कौनो चीज का सुधि नहीं रहत है। अच्छा अम्मा, चला रे सीधे पर, अब जा नहा धोआ, तैयार हुआ फट्टे। और तू तो अभी कराहन पर से नहीं उठी हो मोटका, तू कब तैयार हुआ अबू? अरे अम्मा, तू चला तो, अब बड़े कमैया गए नहीं आए। ए बहिनी, महानो फूला फूल तो फरा बा, तुरते जितना तूरी पाऊ तू। अरे जितनी भिनोखवा आ हऊ ना, तब इतना फूल देखात बा। अबे दोपहर जूनी होती तो एक्को फूल देखे ना पाऊ तू जिज्जी। हाँ जिज्जी, स्कूल में रडुआ ना भोटी रही जाती कुल फुलवा। हाँ तो बहिनी, इतना दिन के बाद पंचमी आए बाटे, और सबही सोचा था कि अपन फूल पाती तूर के लई चली नाग देव तक मनाई दनाई, पूजा पाठ करी बकाई दे। हाँ बहिनी, उ तो हइये बा। और जो फुलवा तूर के लइन गे हुए, उहो तो भोलेनाथ का चढ़ावे ताई, नागे बाबा खुश करे ताई लई गे हुए। अब रहा देवा जाए, अपने सब भरे होई गे बाटे। अब रहा दे, जेकर अपन भूला भटका होए, अपन तूर तूर असरी पारी लइके जाए, ओनो भोले बाबा कन चढ़ाई के खुश कई लेंगे। और का बहिनी, अपने बारे में ना सोचे चाही, तिनची औरो सबके बारे में सोच लिए के चाही। अच्छा जीजी, बात कहिए करबू कि हाली हाली फुलवा तुरबू? अच्छा जीजी, खौआ तू घर आया उठाऊ है गोझिया बनावे के ताई कि बजरिया से मंगाऊ है? चुप रहा तू ललका बहिनी, बजारी खोआ कौने काम का रहत है? आ दहिजरा के पूते आधा ज्यादा तो हमार मैदा मिलाए रहत है। हाँ जिज्जी, सही कहती हऊ, बजारी के चीज जिज्जी अब शुद्ध नाई मिलते। तो जिज्जी दुधवा लाई के खोआ उठाऊ है का? तोर भैंसिया दिया था दुधवा? नहीं बहिनी, ना हम बजरिया दुधवा मंगाएन है, अरे खोआ मंगाएन है, और ना हम बहिनी दुधवा उठाए है। भैंसिया हमार लगत है ना, ना तो का दूध है उठाऊ। तो जिज्जी कैसे गोझिया ओझिया बनायू है? अब बहिनी हमरे नंदिया हुआ है ना, तो उनके चार पांच भैंस लागा थी, तो बहिनी वही खोआ वोआ उठाए के लाए रही हैं। बहिनी 2-3 किलो ले खोआ लाए रही मजिया के। जिज्जी तब तक तहार ठिकाई गए, प्योर खोवे के गोझिया छाने होबू तब तक। और का बहिनी, बढ़िया प्योर खोवा के बहिनी गोझिया बनाएन है। और ये ललकी दखिनाही रसगुल्ला, वो काला जमुनिया मा बहिनी हम खोवा डाल के बनाए है। अरे जिज्जी, अब ना कहा, ना तो हमरे राल चुए लागे जिज्जी, राल। अरे बहुत मन कहत बा, मन कहत बा जिज्जी, अब्बे पहुँच के गपा गप खाई लियाई। हाँ जिज्जी, हमरा मन कहत बा पहुँच के गपा गप खाई लियाई। वाह जिज्जी, कितना निक होए खोआ वाली रसगुल्ला। अरे ललका जिज्जी, ओका रसगुल्ला नाय कहते। रसगुल्ला जो है सफेद सफेद रहत है, उज्जर उज्जर, ओका कहते। एका तो बहुत मनई गुलाब जामुन कहते, बहुत मनई काला जाम कहते। अरे उहे दखिना भतार काटा, तोरे बहुत जुरकम तुरका निकारे आवत है। अरे जिज्जी, खौआ तो हमहू उठाए है, ऐसा बात नाय ना, लेकिन अबही बनाए ना है हम कुछ। हमहू बाजार से खोआ नाय मंगाए जिज्जी, और जनबे करथू बाजारी में उहे मैदा उदा मिले के खोआ बनाई के दिया थे, तो हम गउँवा में से दूध लइके आएन हैं। उहे दूधवा उठाए के खोआ बनाए रहे हैं। लेकिन जिज्जी, आज 5-6 दिन पहिले से हम दूध हेरत हई, जाओ कहाँ केहू गाँव भर में दूध मिला हुए। पूरे गाँव के मनई जिज्जी सारा दूध दुधारे का, सारा दूध दुधारे का। तो हम कहन तो सब दुधारवे के दिया थे, चलावा दुधारन से हमहू खरीद लेई। राम जाने जिज्जी कहा थई, 6 लीटर दूध लिया रहे हैं, आ जान ला 6 लीटर दूध में जिज्जी आधा किलो ले खोआ निकरा बा। ई रे मोरी माई हो, एतना कम खोआ कैसे निकरा दखिनाही? जानतू ना ललका जिज्जी, दुधारवा भगवती का निर्बस होई जाए। आधा ज्यादा तो पनिया मिलाए रहा बहिनी, तो कुल पनिया जरि गा। जवन दूधवा बचा, उहे तीन चिप खोआ बना। आवा बहिनी, ऐसे आगी लाग बा, और मिलौटा करे मनई थोड़ा बहुत पानी डाल दिया था, और आधा ज्यादा तो पनिया डाल देई है, तो बहिनी केउ दूध खरीदे? अब बहिनी शहर का मनई मजबूर रहा थे, अब उनका बेचारे तो खरीदे के पड़ा था, का करें? अरे या जीजी, बहुत तगड़ी बदरी लाग बा जीजी, लागत बा अब देव महाराज बरसे लगिहैं। आवा चला हाली हाली भाग चली। अरे भागा दखिनाही, तू तो ऐसे डेरात पानी से, जैसे लागत कलेजा के बनी हऊ, पनिया पड़ते अब गलि जाबू। बहिनी नाग पंचमी के दिने तो केतना मेहरारू भीजिन भीज पूजा पाठ करत ही। और का, बढ़िया झमाझम पानी बरसे, और भीज भीज फूल तूरा जाए, भीज भीज कजरी गाय गाय पूजा कीन जाए। कम से कम एक दिन एंजॉय तो कर लिया जाए सावन में। अरे हिया जीजी, चलबो करबू? अबहीं बेलवा के पतिया ओतिया तूरे के बाटे, धतुरवा के पतिया तूरे के बाटे, कि यही पूरा दिन बिताई देबू? हाँ जीजी, दखिनाही सही कहती बाटे। अबहीं दुधवा लउआ के इंतजाम करे के बा, और घुघुरिया के इंतजाम करे के बा। चला गाँव भर में जीजी मांगे के हुए कहूँ, तब्बे जाए के मिले, नाहीं तो बूढ़ा हमारा भद्दरा उतार लेइहैं। हमारा घरे जीजी लावा वावा दूध उध ना इंतजाम भए बाटे।